बहुत दिन भा हमरे पार्टनर नाहीं मिले हैं, आजकल कौने दुनिया मा रहत हैं। बहुत दिन के बाद आज तो यार उचियाने न है, देखी जाए के कि कहाँ हैं। का बताई, जेठ बैसाख लाग गया, धंधा वंधा चलते नाहीं है। लाओ यही बनावा जाए गुड़, अब चली बेची। कवन हुआ मैं नहीं जान पाए, शायद गुड़ के सीजन है, यही बेचब। चिखावे ताई रखे रही अलग से। भैया पार्टनर। अरे पार्टनर, कहाँ राम राम। राम राम, राम राम। ई का करत हो भैया पार्टनर? अरे, तुहैं नाहीं मालूम है, जेठ बैसाख लाग गवा है। ई का करी हो? यहके गुड़ बनाई बेचा जाए गौवा में। ऐसा मत करो मेरी जान। हाँ, कहा जाए नरकुलिक गुड़ हुआ है। हाँ। हाँ। लाइफ में कुछ अच्छा करो यार। तो मने बतावत नाहीं हो, सब अकेले अकेले अपने किहा हो। आज 3 दिन से फोन मिलाइत है, मलकिन तोहरे उठावत एक आधी हइये ही नाहीं है। कौने शिकार में बाझे रहे हो? ई तो का हम वहाँ से चलिया न, तो अकेले अकेले कमाई धंधा खोलिया हो। रंगव फटाफट, तराजू राजू लियो, चलो निकर चली। तो कौनी ओर चली हो आज? अरे वही कौवईपुर चला जाए और का। हाँ। हाँ। यहका बिकाई जी? ये बिकाई जाई, आजकल मने वह चीखे ताई ले आवा ताजा गुड़। हाँ। सिखाओ आका, हाँ। दे दियो यक्का, हाँ, हाँ। यक्का, 1000 रुपया किलो बेचा जाए नरकुलिक गुड़। और झुंझुनौपुर निकर चला जाई। हाँ। शायद जेठ बैसाख तो पता मने गुड़े और यह सब हेरत हैं। ऐसा ही जानत हो, ऐसा ही पानी पिए मने गुड़े हेरत हैं। वाह, ये लियो जल्दी जल्दी करे रहो, जल्दी करो, कोई आए वही ना। अरे आइन जे तो का हुए पार्टनर, काहे डरात? का बताई देई, तो कहा हम हेरी चले आए। अरे यार, 3 दिन से तोहरे हम फोन मिलाइत है। का बताई, जो अवसर ना तो ये भाई अकेले अकेले कमाई जरिया हेर ले। कहाँ टिकट लगाए रहे हो? तो का हमार दिमाग काम करेगा तो चले आए, तो बताई दे न करते हो। 3 दिन से फोन मिलाइत है। जो का भरो पन्नी बताई चलो देखी। जल्दी जल्दी से करो, देखो कोई तो होई। आए पार्टनर, जो बाँट वाँट ले लियो, तराजू वराजू दे लियो। यहके रेटवा का चले? 1000 रुपया किलो बेचा जाई। यहका? और जो कोई पूछे तो कहियो नेरकुल के गुड़ हुआ है। हाँ। ठीक है, तो देखो, यहका खाइयो। हाँ, हाँ। गर्मी असर न करे, ठंडी असर न करे। अच्छा। हाँ। यका खाओ, पलंग तोड़ गुड़ हुआ है। अच्छा। हाँ। पलंग तोड़ा रहो? हाँ, पलंग तोड़ हुआ है, सारा ताकत आई जाई। अच्छा। एक दिन में 1 बीघा खेत गोड़े में नहीं। अच्छा। हाँ। ई कहाँ तोहरे अंदर का नीक नीक तिरिक आई जाती, बतावत नाहीं हो। अरे जेठ बैसाख चलेगा, पैसा के को आवक है, ई बताओ, खर्चा है। है तो नहीं। अब लगनो चालू, सहालक चालू होए वाला है। हाँ। सहालक चालू होइ जाई, हाँ। कतना नौता आएगा घर में। चलो ठीक है, लियो रखो, देखो तेरा जरूर जुआ है, नहीं है। चलो तेरा बेच आई, कुछ मिल जाई। सब हथियार है पार्टनर, या देखो, या देखो। नहीं, बस ठीक है, बस तौलिए, तौलियो, घाटा न लागे पावे। घाटे लाग जाए तो कौन सा असलियत के गुड़ आए, तो हम तू तो जानित है। कहीं मेर कहो, कहाँ न लागियो। अरे नाही पार्टनर, नाम न लेब भाई। कासे बाजी हुआ फंसाए दिहो, रह गए ना। अरे वो गलती से फंस गवा गारा। नहीं तू उकर जाता हो, उलझ जाता हो। चली फिर। हाँ, लियो, ला दो, साइकिल लगा ले। पार्टनर, हाँ? व्यवस्था तो होइगा। व्यवस्था तो होइगा, हम सब एकदम टांग टूंग के फिटो फिट कर दिहन। बस भगवान वाले बेचवाई दिए थे। अरे, परेशान हम हन नहीं। पूरा सहालक निकल जाता। बस, और तनी बढ़ाई, बढ़ाई बतावा जी। देखियो, जैसे कोई तुका यहाँ इधर का है, नेरकोलहा गुड़ ले लियो। अच्छा। तो मने पूछे, हम आगे देख लिया बस। हाँ, लो टांगो बताई। लो टांगो, चलो। चलो, पहले कौवापुर चलियो, चिरईपुर। ना, पे जो कौवापुर में देख लेई हैं सब। चलो। अब का बताइयो पार्टनर? हैं? का बताइयो? अरे लियो नरकुलहा गुड़, हाँ, लियो नरकुलहा गुड़। गाँव पहुँचे तो चिल्लाए लागियो। बाप खाए चाहे बेटा, चाहे जे खाए, बनावे से हाथ। पार्टनर, हैं? कौवापुर पहुँच गए हो? पहुँच गए भाई, की हाल है? तब लगाओ हल्ला। बोली? हाँ, हाँ। लियो नरकुलहा गुड़, लियो नरकुलहा गुड़, बाप खाए चाहे बेटा। गइवा बकरी वाली है, गुड़ौ लावे के है। चलिए देखी, ले आई बाजार से गुड़, लाए के बाद धई दे, गाय चाहे यह बच्चा दे दिया। लियो नरकुलहा गुड़। हैं? ई नरकुलहा गुड़ कौन गुड़ ले आई है? लाओ गुड़। जय राम, जय राम मुन्ना, जय राम। का हाल? का बेचत हो? अरे, नरकुलहा गुड़ बढ़िया ताजा ताजा, तनी चेक करो। नरगुलहा गुड़? हाँ, ना। हाँ काका, अरे काका, ई गुड़ खइहो, गर्मी में खइहो ठंडी न लागे, ठंडी में खइहो गर्मी न लागे। देखो, एकदम ताजा है, फ्रेश माल लेके आए हैं। काका, एकर स्वाद देखो, स्वाद। बुढ़वा खाए जाए, जवान हो जाए, जवान खाए, बुढ़वा हो जाए। हाँ, चाहे बेटा, जौन लड़ाई चर्चा रहत, देखो, खाए के बाद गुड़ तो ई बहुत बढ़िया है। हैं? ई कौन गुड़ है? नरकुलहा गुड़, काका। ई कहाँ लायो? अरे काका, ई नवा गन्ना तैयार करा गा है। गुड़ तो बहुत बढ़िया है। ई हर गन्ना एक साल में तैयार हो जाता है, एकर 5 साल भर लगावा गए है। हाँ, तभी तैयार हुए, यहाँ का गुड़ बना। गुड़ तो ई बहुत नीक है। ई का भाव दियत हौ? अरे, बहुत महंगा पड़त है काका। का भाव? तो हमरे पार्टनर बतइहैं। 1200 रुपया किलो है काका ई। हाँ, हाँ। अरे काका, बुढ़वा खइहैं, जवान हो जाए, जवान खइहैं, बुढ़वा हो जाए। काका, तू चख कइके गुड़ा तो लइके तो देखाओ। ई अतना महंग न लेव, मैं गाय खवावे के सही रेट अरे पार्टनर, हमरे ऐसे ऐसे लगाओ ना, हम ऐसे ऐसे लगाए, 2 घंटा लग जाता तो 1 किलो गुड़ तैयार हो गया। यही बनावत है जानो, तब भाई एमियर हो ही गया। पार्टनर, हमरे सथवा 5 साल गन्ना बोए होई गई नरकुलहा। बिल्कुल 5 साल होइगा बोए। तैयार हो चुका। तो रेट लगे सही लगाओ, इतना महंग हम लिया देखो काका, बोहनी बट्टा टाइम है, चलो 10-5 कम दे दी हो। नहीं। अच्छा, कई रुपया दे काका, तो आपन वाली कर। ई गइवा बच्चा दिए वाली है, यही खवावे। गइवा खवा दो, वैसे चारों हाथे से एक छाती पकड़ी हो। ऐसे ही, ऐसे ही। अरे बाप रे। ई बहुत दूध दिए थी वैसा। चारों हाथे से छाती पकड़ी हो, तब जाके लगाए पई हो। चारों हाथे से छाती? हाँ। तब तो लगाई ना पइबे। अरे तो मशीन लावे, एक जने लेके गए, अपने गाय खवाई दी। हाँ। कहीं भैया, हमें मशीन लावे पड़ल। अच्छा, रेट बताओ, सही रेट बताओ। आपन वाली बताओ काका। पार्टनर से अपने पूछो का भाव, जहाँ सलाह कैलू दोनों जने, कायदे रेट बताओ। पार्टनर, हाँ। चलो बोहनी टाइम है, 11.5 लगाई दियो। हाँ भाई, ठीक है। काका, 11.5 ला जाए छिल्ला। हाँ, हाँ। अतना महंग गुड़ हम न लेबै। चलो, अच्छा ना, तोहार वाली, हमार वाली 1000 रुपया बेचे नीचे ना दियो। कम होए तो हम आपन साधन मोड़ी आ। अरे, रुके हो, तुम बहुत अच्छा नहीं रुको, बड़ी आराम कर लो, बढ़िया छाँ है, बैठो। हाँ, बैठबे काका, तू बताओ, तोहार तौली? 1 किलो दियो, ज्यादा नहीं। 1 किलो मा का होई? नहीं तो फिर खिला ले बाबा तो करी। काका, अगर 1 बिस्सा खेत गोड़त हौ, ई गुड़ खा लिया हौ, तो 1 बीघा गोड़ के तब घरे अइहो, प्यास न लागी। कौन गुड़ आए, बहुत सही बतावत है। लाओ ना, वो थोड़े बानगी लेके देखी, अब 1 किलो ले ले, देखी तब अइहे तो फिर ले लेबै। ई गुड़ काका बिका जाए तो 5 साल बाद ही मिले, फिर गन्ना तैयार होई तो 1 किलो दियो आज, ज्यादा ना, 1 किलो तो। 1 किलो ना, 5 किलो हम कैसे ले लियो, 5 साल बाद ही मिल पाई। 5 साल इंतजार करे, 5 साल लेकिन तैयार करे में लाग जात है। और उनका तो इनका पहल चक्कर तो अरे, हम एक ना हुई, हम बहुत दूर से लेके आए हैं। कहाँ से आए हो? छगदिहनपुरवा से लेके आए ने काका। अच्छा, घर तो आप छगदिहनपुरवा। हाँ। पार्टनर, हाँ? तो लो। बोहनी टाइम में काका तो दिहा देता है। चलो ठीक है, इतना सस्ता हम बेचित नहीं है। नहीं, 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 हाँ, बहुत ईमानदार हो। तू दूजने बहुत ईमानदार लागत हो, हाँ। नहीं है कुछ नहीं, तो लो। हैं? ये तो लाल है गुड़ा, ये कौन गुड़ा है? ये तो गुड़ा लाल है। आय हो? आय काका। ये गुड़ा तो लाल है। अरे काका, ई नवा गुड़ तैयार करा, खाए तो देखियो। काका, ये देख लियो। चलो ठीक है, ठीक है। भरपूर है, ज्यादा है। नहीं, नहीं, ठीक है, ईमानदार बहुत है। ई नहीं, कौन गुड़ा, ई लाल काहे है? ई नरकुलहा गुड़ होय काका। अच्छा, ई लाल ही रहत है, हाँ? अरे बताए थे, एका तैयार करे मा, 1 किलो गुड़ तैयार करे, 24 घंटा बिगड़ जाते दुई जन के। बहुत वजन है का? ये 5 किलो होइगा? हाँ। ये बहुत वजन है ई गुड़। वजनाई मा कूट कूट भरी है। पैसवा ऑनलाइन कइ दई। तो ऑनलाइन डाल दियो। लाओ, वो दियो, स्कैनर निकालो, मोबाइल निकालो। नंबर ले लियो। हाँ, बताओ। नंबर दियो डाल। हाँ। बताओ। कै रुपया डाल दई? बस काका भाई, अब 1000 डाल दियो, बोहनी टाइम है। अरे, 5000 होइगा काका। अच्छा जी। 5 किलो ना का है। 5 किलो लेनी? हाँ, अरे, गड़बड़वाई गया, पार्टनर बौराई गयो। अरे, तो देखो काका, घामो बहुत तेज है। ई जानो वैसा है, यकवा बहुत सही, उ जोड़ लेन ना इनका, भाई, 1000 में पहिराई देते हैं। वो बता, ना, 1000 ये बतावत है। अरे, ऐसे ही करते हैं काका। अरे काका, भूल गए हैं। अरे, अब हम ना उतना पढ़े लिखे, एक बार पार्टनर रखे हैं। चलो, ठीक है, डायरेक्ट दे था। देखो, पहुँच गा, पहुँच गया, देख लो। ठीक, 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 पहुँच गया। फिर जरूरत होए तो नंबर होइगा है काका। अबे तोहार कुल गुड़ा यही गाँव में बिकान जाता है। नहीं, अगवा तो घूम ले आओ। वहाँ तक अब भाई ये खत्म हो जाए तो का और लावे के पड़ी। पार्टनर उठाओ, चलो घाम हो गया है। जाई धयाई घरे। ठीक, ठीक। ठीक। ठीक काका, राम राम। राम राम मुन्ना। तो पार्टनर, हाँ? बहुत सही दिमाग लगायो। ये बताओ, 2 रुपया के रंग में 5000 कमाई लगा, अभी तो पूरा दिन ही परा है। अरे धीरे बोलो, देवारी कान हुअत है। अरे हाँ, वो तो, लेकिन हियाँ क्या है, उनका लूटिन लिया गया है। अरे चलो, अभी बिकाई दियो। 25-30 हजार के बिकाई लेकिन जाई। भाई पार्टनर, तोहार आदत नहीं निक लागत है, हमका बताया नहीं रहा, अपने मन से हम आयन है। 3 दिन फोन मिलायन तोहरे घरे। सनियस दई चक्कर रहे हमरो, हम आयन के तो कहा हम आई गेल मौका पर। तो पता चला गाय के व्यापारी में चले गए, भैंस खरीदे कहूँ। पहले सुनो, हमार आधा हिस्सा ही दे दो तो हम जाबे। आधा न दिया भाई पार्टनर। यहाँ आए पार्टनर, तो हम मेहनत से हम बेचाएं, हम तौले न तो के आधा न दिए भाई। पूरा मेहनत हमार, दिमाग हमार। अरे हाँ, वो चीज तो ठीक है, तो 100 रुपया ज्यादा ले लियो। अरे बिकाई दियो, अभी देखा जाए कतरे बिकात है। हाँ तो ठीक, लेकिन हम आधा लिया भाई। चलो पहले करकस कही दिया था, हो। चिल्लाओ तेज तेज कर। का बताई, सौरू परे वाली है। अच्छा जी। कहूँ गुड़ उड़ लावे जाए, कब सौरी पड़ जाए, कोई पता नहीं है। जाए कहूँ लाई। गुड़ वाला, हाँ, ये तो गुड़ वाला कौन चिल्लात है? कोई मिल जाता सही रहा। गुड़ भैया, जय राम। जय राम भैया। का हाल है भैया बड़को? बढ़िया है। का बेचत? अरे, नरकुलहा ताजा ताजा गुड़। ई नरकुलहा गुड़ कहाँ आएगा भैया? हम पहले चक्कर अरे भैया, यह का? मेहरारू खवाओ, मेहरारू गरमा जाए, मर्द खाए, मर्द ठंडाई जाए। साली खवाओ, साली गरम, मेहरारू खवाओ, मेहरारू गरम चाही। हाँ, चाहत तो है, रेवा कैसे है? ये तो हमरे पार्टनर देख बारे में पूरी जानकारी दे। हाँ, ये जान लो एकदम ताजा माल फ्रेश है। ये इतना जिम्मेदारी है। कै रुपया रेट है भैया? देखो, यह कै 1500 रुपया किलो है गुड़। बहुत महंगा है। ये कौन गुड़ हुए हो? ई नरकुलहा गुड़ हुआ है। हाँ। नरकुल तैयार करा जाता है, 5 साल लाग जाता है नरकुलहा गन्ना तैयार करे। हाँ। वहके बाद ही में यहाँ यका 3 दिन यके फांदी पेरा जात है। 1 कुंटल गन्ना 3 दिन पेराई हुई। बताओ कि पेरा कौन मेर, यहाँ से कतरी मेहनत पर। अरे पार्टनर, हमरे ऐसे ही लगाई है, तो वका इनका ऐसे खींचे ही पड़ता है। ऐसे, ऐसे। यका 3 घंटा ऐसे, ऐसे गोलिया होता है। एक गुड़ जाए, 5 किलो बनाओ तो 1 किलो तैयार होता है, ये गुड़ हुआ है। यका खाए के बाद मने एकदम गरम टन टन। तो सही लगाओ फिर। बताओ। मेहरारू खाए तुरंत ही गरमाई जाए। हाँ। तो 1 बीघा का खेत गोड़ा था, एका खाई ले हो, एक दिन में 5 बीघा खेत गोड़ी हो, घाम नहीं लागे। ठीक है, लाओ, दियो, सही लगाओ, पहले दियो। देखो, बोहनी बत्तख समय है, 1500 रुपया किलो भेवा, तोरे पड़ोसन देखा है ना चिरईपुर में। नहीं, बहुत बतावा था, उतना मांग है ये नहीं, गुड़े कहूँ। अरे, तो 5 साल लाग गए थे तैयार करे में। चक्करिया ले ले हो भैया, तो 5 साल आप इंतजार करियो, तब गुड़ा पाइयो। झुनझुनापुर में भी बेचे आन 5 किलो। काका के गाय बियाए वाली रही, कहीं 5 किलो दे दियो। लाओ फिर कहूँ 10 किलो हमको दे दियो। बानगी इनका जगह पार्टनर, जो इनका टेस्ट करो पहले। तेरी देखी। समझाओ, बानगी पे चेक करो खाई के। अरे, ये ताजे अभी है, स्वाद है, हरा है एकदम। ये तो नीक गुड़ देखात है भाई, बहुत नीक। तो सही लगाओ, नीक तो बहुत बढ़िया। बढ़िया है। हाँ, स्वाद बहुत बढ़िया। फ्रेश माल लेके आए। ये में गुड़ को खावा नहीं है भाई। हाँ? देखो, 1500 रुपया किलो सब जगह बेच के आयन है। हाँ। और खरीदे के होए तो बताओ, नहीं आगे बढ़ी। खरीद लियो, या सही तरह बचा है। सही लगाए दो, 10 किलो दे दियो। हाँ, हाँ, पार्टनर, लगाओ कि भैया के सही से लगाओ, बताई। देखो, 10 किलो लिया हो, रहा नहीं जाता। तो मात्र 10-50 ना दिहो, अरे कह सकित है हम। खाने आओ, काहे इकट्ठे में नहीं, 12 ही परे वाली है ना। अरे, ये तब तो तौलही का परे, तब दियो भाई का। अरे, तो ले जाओ, अपने मलकिन का खवाओ, घर में खवाओ, बताए दे। अरे। ठंडी में खाइयो, गर्मी न लागी, और गर्मी में खाइयो, ठंडी न लागी। हाँ, तो ये पानी तो पी है, हाँ, हाँ, लाओ दियो बे, तौलो सही चलो लगाओ। पार्टनर, 5 किलो तौलो। कितना चाही? 10 किलो, 10 किलो। ऐसे ही तो बाकी हमका इंतजार रहा। पार्टनर, हाँ? अरे जल्दी करो भैया, घाम हुआ है। या देखा तो फ्रेश माल है। ये गुड़ा काहे लाल है वो? अरे ई अरे पार्टनर, नरकुलहा गुड़ हुआ है। अरे अगर खाए तो देखो, देख लियो, ज्यादा तो सब बेईमानी या ना चाहिए तिल। तो भैया, यह तौल दिया है, अपने हाथ से उठाओ, शुभ हाथे मा कोनो ना रहा है। ई अतने 10 किलो है? अरे भैया, बताई थे, 5 किलो चाकी चढ़ाओ, तब 1 किलो गुड़ एक भेली तैयार हुआ थे, गिन लियो, तब भेली हुए, जा तौल लियो। भैया, क्या कही, ऐसे ऐसे करे, पता चल सुखाए गई, अब तक हुआ। अरे चाकी अतरा करा जाए, ऐसे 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 बोलियाओ। हैं? तीने भेली है। अरे भैया, तोरे सामने में तो उगे नहीं। यार, देख लियो, बाट देख लियो, बाट, ये देखो बाट। हमें ये कम ना चाहिए। भैया, जी, बाट उठाओ, बताइए, इनका दिखाई दी पसंद, हाँ, पसंद है, ना, देख लियो, यार, जिधर का तौला जाता है, उधर भारी रहता है। हाँ, हाँ, इधर ही आती है। देखो। हमें सबका एक तिल ना चाहिए बेईमानी का। कम लागत है भाई। पार्टनर, इनका कम लागत है। का बताइए, मजा ले लियो। जिंदा दे दियो एक गुड़। लियो, तुम्हें जिंदा ले जाओ। ए, गुड़ देखो, हाथे में लेके देखो, 1.5 किलो एक है। सुनो, हाँ, तो। ये हमें तरफ से, पार्टनर से दे दी अपने साली, हमें तरफ से अपने साली का खवाई दियो, कर लियो, चलो, पानी पिला दियो। ले जाओ सढ़ुआइन का पानी पिया दो, सढ़ुआइन गरमा गई है। हाँ? खुश रहो, गाहकी आओ। कई रुपया बताओ? अब 10 किलो लिहो है, 4 15 दाम में 150, 15,000 भय है। 10,000 ले लो। नाहीं पार्टनर, घाटा लाग जाए उस्ताद, नाहीं तुमसे मोल भाव हम करते ही नाहीं, ये सब चीज में। लाओ पे स्कैनर लाओ, मार दे। हाँ, नंबर लिखो। लाओ बताओ। पहुँच गए देखो। चलो ठीक है, अब मोबाइल छूट गए। हाँ, हाँ, आई गए। चलो ठीक है पार्टनर। ठीक है, हम घरे धई दे का। ठीक। तो पार्टनर। हाँ पार्टनर। तुहरे दिमाग का तो हम मान गए, लेकिन ये तो कहबै। अरे ये तो हमें ऐसे ही जानता है, खाली दिमाग शैतान का। अरे मारे रुपया के छेड़ कइ दिहो तू तो तरीन ये क्या तुरंत ही 35,000 होई गए। 35,000 होई गा। बताओ, माटी कोई 35,000 दे ये? लेकिन आए पार्टनर। हाँ? जब बदियम देखी है तब। बदियम कौन हुआ ये गाँव में आवे के फिर हम में? हाँ। फिर कौनो दूसर धंधा सोचे जाए। हाँ। हाँ, ये तो है। कोनो दूसर धंधा चालू कर दीन जावा जाए। जेठ बैसाख में कहाँ कमाई है? ए, गुड़ लाइए, गुड़। ले नरकुलहा गुड़। आ, ई कौन गुड़? रुको, रुको, रुको। ताजा बात है भैया, जय राम। जय राम भैया। का हाल है भैया? कौन गुड़ है? अरे नरकुलहा गुड़, कौन ताजा गुड़ लेके आए हैं? नरकुलहा गुड़ कौन गुड़ है भैया? अरे भैया, हाँ। ये हम खुद से तैयार करी थे हम दुई जने। खुद से कौन है भैया? 5 साल नरकुल लगाई तो है। 5 साल? ए, सऊदी से गन्ना आवा है, नरकुलहा गन्ना। सऊदी से? हाँ। सऊदी से आवा है? 5 साल में एक बाजू गन्ना तैयार हुआ था। अच्छा, 5 साल में? हाँ। और ओका पियरे में ही है। हाँ, हाँ। 3 दिन 1 कुंटल गन्ना पियरो, तब जाके ओकर रस निकलता है। भैया, 3 दिन? बताओ कि पियरा 3 दिन पियर। अरे, पार्टनर हमरे ऐसे ही लगाई है ना भैया, ऐसे ही खींची था है। अरे, ऐसा या देखो, हाथ हाथ कट जाता है। चलो, अच्छा, बरामदो में बैठो तो बतलावा जाए। उठाओ, पार्टनर, उतारो। चाही, हाँ, चाही। लिया बा यार, तो चलो। भाव सुन लियो भैया पहले। हाँ, सुनाई दियो। 1700 रुपया किलो है। 1700? हाँ, 5 साल गुड़ बनावे में लाग जात है। 1700? ए भैया। तो वहका ले लिया भाई। तब ले लियो भैया, रखो, अच्छा, ना, चलो, ना चलो, बेचे का। आओ देखो, आओ देखी गुड़, आओ, आओ। भैया पार्टनर, हाँ? जवन कोई पाऊ तुम बेचो, अट्ठो से चली होई गबई की इसी का करे कहीं हाँ, जल्दी जल्दी निकल के ये गाँव भाग चलो। हाँ, लेकिन इनका सही पहचान जो हमरा से गजुआसे हैं जान। जवन भाव दे हैं, बेच बात दिए का। हाँ, चलो। ले बानगी पहले आके चीखो। बानगी चिखाए दियो। हमारे पार्टनर, भाई से बियाह वाली ये गुड़ खा के देखाइए। पहले तू चेक करो, उसके बाद बताओ। अरे, ई कवन दिया? ई ना खाओ भैया, ई गिर गया है, ना खाओ। गिर गया है, जान नहीं पाए। पार्टनर, तू मतिया मलियत कराई अबे हो का? नहीं, नहीं, एक चक्कर होई गए भैया, गलती अब ना होई। ध्यान दियो, नहीं लठियाए जाबो ये गौवा में यहाँ। जा लियो पहले। ई नरकुलहा गुड़ आज तक का पहली बाजी सुनेन है, कहाँ से आवा नरकुलहा गुड़ खाई? भाई बढ़िया है। ई गुड़ में आवा मजा कहाँ से अरे लाए याका, बुढ़वा खइहे जवान होई जाई है, जवान खइहे बुढ़वा होई जाई है। या ये 35 साल के दिखाए लाग गया रहा। इनका एक भेली खवाइन देखो, उम्र बताओ कितना होए? अब चल, वो नहीं पावत है, ई लड़िकवा तो जान बता 5 साल के लागत है, 15 के 5 साल के लागत है। भैया, यक्के भेली खाई नहीं। का बाबू गुड़ तब से खाई ना? चलो, एक आध दिन जा जाए, अरे, तनी। यहू लड़का पूरा दे दी अब भाई। कतरा बीमारी होई का? हाँ, ई लड़कवा दे दियो, हमें दीदी के लड़का आया हुआ है। अच्छा। ऐसे लड़कन का खवाओ। ठंडी में खाइए, गर्मी ना लागे, गर्मी खाइए, ठंडी ना लागे। तब रुको, ई भेलिया खाए ली, तब बतलावा जाए। हाँ, हाँ। ज्यादा बढ़ाई ना बताओ, तू मरियो मेटिया धीस कई दिया हा। पार्टनर तू लियो, हम चले, मिहारू लड़के इंतजार करत हैं। जानकारी ले लिए जो। जाए हुए पुरान ना, ये पार्टनर उठाओ भैया, बताई। अब भैया जाए। अच्छा, लियो, तौलो। 20 किलो तौल लियो। मिहारू लड़का है, इंतजार करत हैं इनका। कतना धर्या हो? अरे, वही 12-15 किलो। लियो, तौलो कुल बताई। पार्टनर, वजन है 12-15 में दे दिया अंदाज के। भैया, बैग उठा दिया, लियो, कोनो में दिक्कत ना आई है। ये देखो, तो जहाँ तौलब, तहाँ जाते कि हाँ, हाँ। बटखरवा वाला आया भाई, हूँ ऐसा नहीं कहा। सब विदेशी ना है, हमारे यहाँ कुछ ना है। देखो भैया, फराइन एक बचा है, हम आउक जाए खाए ससुराल। हाँ। और सब लियो लाई। तब? हम ऐसे निकल जाए ससुराल। राइटवा कुछ मुनासिब लगाए लेते हो। राइटवा तो यहाँ लागे। राइट में कोनो गुंजाइश नहीं है। देख लियो, 10 किलो है, तेरा वजन गुड़ हुआ था ही। हाँ, हाँ। बड़ा नीक गुड़ है, लेकिन कहबै तो गुड़ तब है तुहरे लगे। या का? गर्मी में खइयो, गर्मी में खइयो, ठंडी न लागी। और ठंडी में खइयो, गर्मी न लागी। आए हो? हाँ, ऐसे ही है। बूढ़ खाए जवान हो जाए, जवान खाए बूढ़ हो जाए। हाँ। तब भाई हमें आज तक कौनो गुड़ जब कहो या का, जब कहो या का साली सढ़ुआइन का खवाई दियो, तो तुम वही। पार्टनर हो, इनका लियो पैसा, चलो चली, ज्यादा लियो तो सब लियो ले। तब ले, सब 15 लाओ, किलो पैसा दियो। घरवा हमें दे जाओ। सब ले जाओ, माँ बटावा दे दियो। हाँ। दे दियो झोरवा, कवन हुआ अपन भर्ती लागे शादी कहीं। हमें लागत है, गुड़ा मियन तुहिन पियरा तो भाई बांदर तिने मुँह होइगा तो है। हाँ, तो का करी, बहुत मेहनत पड़ता है। अब यही जना वाकई धुआं सूंघा तो भाई मोटान है। भाई गुड़ नहीं बेचे खातिर इन्हें बेइज्जती हम सहते नहीं, जान लियो। आइडिया कर, चाहे आपन पैसवा मिले भागो हियाँ से। बताओ, ये मेरे मुँह हमरे कहा थे बैठे। दूसरे गाँव हो, अब जानते हो। वहाँ यार धंधा चाहे जौन कराई लिए। वहाँ। नहीं तो ई गुड़ गुड़े रह जाता, अब ये जवन हो जात की तवन। चलो हटाओ। अच्छा, ठीक है, लाओ भैया पैसा दियो। लाओ फिर करी फोन पे। हाँ, नंबर लियो दीत है। बोलो। 7355। 7355। दाओ, चलो पार्टनर, दाओ जी, चलो। ले लो, देखो होइगा। हाँ, होइगा। ठीक है, चलो राम राम। याद करियो, मोला फोन हुआ। याद करबे। ठीक। ठीक भैया, राम राम। राम राम भाई। घरा पहुँच गए ना है, गुड़े पोरी देखी, देखी कस गुड़ है। हैं? दिखाई तो नीक गुड़ रही, माटी आए कि कौन गुड़ आए नहीं पाली देखी। ई तो मटियाइन, मटियाइन लग, ई कौन आए गई, वो ना आए खाए, सब गुड़ा भाई जानो रंग से रंगी गा। ई माटी दई दिहिस, का बताई, लूट लेगा। ओहो, 5000 रुपया लेगा। रुको, इनके सार लगे फोन मिलाई, यही मेरा है चूतिया बनाएगी। यही में। आपके द्वारा डायल किया गया नंबर या अभी हैं? ये तो सारे फोनवो बंद किहा है। बहुत हुए, फोन तो स्विच ऑफ है इनका। ओहो, 5000 सारे लइ गया, का बताई, चली देखी। हम मिला तब इनका हड्डी न हड्डी तूरी। आए गए ना गुड़ा, कहूँ थोड़े खाई पानी पी ली अब। ओहो, आहे रे दादा, ई तो झूठ बोल के ई माटी दे के दादा रंग मिलाए के। ओहो। आहे रे दादा, लूट गए, ओहो। 15,000 रुपया लइगा दादा। ओहो, फोनवा मिलाई, नंबरवा देन ना देखी। आपके द्वारा डायल किया गया नंबर। ये तो नंबरो स्विच ऑफ बतात है, अब घरे का जवाब देब दादा, ये तो लूट लइगा हो। 15,000 मेहरारू लुकवाए धरे रहन, वहौ चोराए लइगा मान लियो। ओहो, अब हम का करी दादा, अब मिले दियो तब भाई बताए मिले कुछ, फिर तो वहीं बेचे, पर का पाया है यहीं जरूर। चली थे अभी तो। लाओ गुड़ा धरा है और खाए के तनी पानी पियो, भेलिया फुअरी देखी। यह निकाला तो भेली है, तनी बार हम गुड़ खाई थे। ई तो माटी दइगा मनो गुड़ के जगह 20,000 लइके चला तो गयो है दोस्त, लेकिन मिलबो हम तोहार अड्डा जान लेबै, तू हमसे बड़ा ना बन पैबो। चलिए, अब अम्मा से बताई, मारे ना तो सही रहे। पार्टनर। हाँ, पार्टनर। मान गएन तोहरे दिमाग का, मेरे रूपा छाड़ी कइ दिहो आज। अरे, का करा जाए, देखा तो कतरा सहाला का आइगा है। एक काम करो, हमार मन ई कहत है कि महीना खान यहाँ बिजनेसवा दियो चलवाए, मारे रूपा हनी दियो। अरे देखो, दोबारा यह गउँवा में आयो ना। अरे यह गउँवा में नहीं, बहुत गाँव पर आ है। एक प्रचार होइ जाए 8-10 गाँव में यहाँ। हाँ। अब कम से कम साल 2 साल शांति राखियो। गुड़ के बारे में नामे न लियो। गुड़ के बारे में नामे न लियो, नहीं जे देखिए तेइन मरी है दादा। हाँ, ये तो सही बताओ, हमें तो दिमाग ही नहीं काम करता इन मौका पे ही। हाँ। पैसा देख के बौरावा न करो। अब फिर कौनो नवा बिजनेस सोचा जाई। ठीक है पार्टनर, जब सोचो तब बतायो। ठीक है। ठीक है, हमहू चलते देखी मेहरारू लड़का घरे होई हैं। ठीक है, जाओ अब बैंक जाबे तो पैसा वैसा निकाला जाई तो ठीक, ठीक, अरे वहाँ का हमार पास समझ, ठीक है। ठीक है, ठीक, जाए। मिलाइबे फोन तो फोनवा बार बार।